कहाँ हो, सुबहिया से हेरी था, देखाई नाई परत हो, छता पहिया कहाँ सूता हो, हम नाई बूझ पाई थन। अरे नाई नाई, ये से ना करो। अरे छोड़ दियो, रहे दियो अब। कहो, मने हम कब्बे से चिल्लाई थन कि कहाँ हो, कहाँ हो, तू आए के यहाँ छता पर मरा परा हो। आवाज नाई निकरत है तोरे मुँहा से कि बोल दे, तबहिने से गटई फार फार हम चिल्लाई थन और तुहें सुनाते ना है। इहो नाई सोचत हो कि बोल दे, तबहिने से हम गटई फारी थन। मने जिंदा हो कि चला वाला गयो? अरे बस करो, बस करो, अब रहे दो, इतना गुदगुदी नाई करा जात है, छोड़ दियो अब। अरे अब छोड़ दियो, रहे दियो, रहे दियो, एकदम जनवा ले पा काहे उतारू हो चंपुलरा, रहे दियो, छोड़ दियो, रहे दो भाई, अब छोड़ दो, इतना गुदगुदी और इतना जौन है नाई करा जात है। अरे हे हैजा गाड़ू, मने तबहिने से हम चिल्लाए चिल्लाए गटई फारे जाई थन और तोका नाई सुनात है और तोका जौन है चंपुलरा याद आवत ही। करे दहिजरे पूत, यहीं खड़ी हन और तोय हम्मे नाई देख पउते और चंपुलरी का याद करत है, हरामखोर दहिजरे पूत। अरे यार, कुल सुनाई देत है, जौन बतिया तू कहा थी चंपुलरा, उ कुल बतिया हमरे सुनाई देत है। तोहार इतना मीठा अवजिया है कि अवजिया आवत है कनवा मा तो जैसे मिसरी घोल उठत है। तो का करी बताओ? रुक जाओ, रुक जाओ हैजा गाड़ू, नहीं तो तोहरे कनवा में अब्बे हम मिसरी घोली थे। रुक जाओ, रुक जाओ तू। अरे मोटका, तू हमरे ऊपर इतना जुर्म ढाए रहते हो, का बताई। मने इतनी गर्मी होती निचवा, हम सोचिन चली छता पे सुकून से सोई, तो तू छतहू पे हम्मे सुकून से नाई सोवे देती हो। गर्मी के मारे जीव लुकुआए के हम भाग के आए हन छत के ऊपर सोवे, और ओकरे बाद तू ऊपरो चली आई हो, मुगदर लइके बजाए दिहु हमरे ऊपर। रे बाप, मने तुहें और नाई कुछ मिला रहा, और मरही क है तुहें तो यक्के बैग मार के हमें खतम कइ दो, रोज रोज के झंझट ना पालो। नाई नाई, तू सूतो, सूतो, चाहे तू मर जाओ, हमें तुमसे कौनो मतलब नाई है। हमें एक सवाल के तू जवाब दे दो कि रतिया भर तो तोहरे गर्मिया में निदिया आई जात है, और जैसे भोरहरवा हुअत है, 4 बजत है, तैसे तू ऊपरा का करे चला आवत हो, मरे चला आवत हो, दहिजरे पुतऊ? और अगर तू सुकून से सोवा चाहत हो तो रतिये में चला आओ, सो आराम से, हम ना कुछ कही। ओकरे बाद तो जौन है रात पूरा जौन है घर में बिताई के और पछलहर टाइम छत पर आवत हो तो एकर जवाब हमें दे दियो। मने ई कवन बात हुए, जब जेकर मन कही तब केउ आए छता पर सूती कि तोहरे हिसाब से जब मन कहे तब आए के छता पर फाट पड़े? अब यह भोरहरिया के टाइमिया जौन है हमें ज्यादा गर्मी लागत है, यही के नाते सोचित है कि जौन है भोरहरवा में चली छता पर सूती, और रतिया के तो कौनो हिसाबे रतिया काटी लेत है, नाय उतना एहसास होत है। पछलहरो के टाइमिया हमें तो ढेर गर्मिया लागत है। तो यमहा मारे पीटे वाली कौन बात है, मने बताओ? पछलहरवे हमरे ऊपर मुगदर चलाए दियो रे बाप, हमार तो किस्मत फाट गए तुसे बियाह कई के मोटका। बताई, बताई काहे सुबेरे सुबेरे हम फाट पड़ी थन? बताई तनी, मुगदरवे से दुई चार मुगदर और करे रे, अब्बे जब मारम मुड़वा पर तोहरे, तब अब्बे तोहार अक्किल ठिकाने आई। हैजा गाड़ू नहीं के जितना तोहरे अंदर जौन है गुंडागर्दी कुल है ना, धीरे धीरे अब हमरे बूझ में आवत है, हमरे समझ में आवत है धीरे धीरे अब तोहार कुल कार्यक्रम। जानित है, जानित है कि सुबहिया सुबहिया तू छता पर आए के काहे मरत हो, हम कुल बूझित है। हे मोटका, हे मोटका, खबरदार, खबरदार, अगर बनवारी के ऊपर यक्को मुगदर पड़ गए तो ई जान लियो कि बहुते अनरथ होई, बहुते अनरथ होई। एका जान लियो, हमसे बिल्कुल बर्दाश्त ना है मोटका। जानियो, तुरंत 100 नंबर पहिया फोन लगाए के पुलिस बुलावा जाई। हम और चिरौजी लाल दोनों जनी मिलके तोहरे खिलाफ गवाही दिया जाई और तुहें उठाए ले जाई पुलिस जेल में कइ दी बंद। जनतियो नाई तू कितनी जुर्म करत हू, एक तो गर्मी, ऊपर से बेचारे के तू मुगदर लेके मारत हू। आई गयो, आई गयो तोहरे दोनों जने हमदर्दी देखावे। हम तोहरे ही दोनों जन का अगोरत रहन, हम यह सोचते रहन कि अबही तक तोहरे दोनों जनी काहे नहीं आयो। आई गयो ना हमदर्दी जतावे। जौन तोहरे दू जने हो, ई जान लो कि तोहरे ही नाते ये बचत हैं, लेकिन इनके करतूतियों पर ध्यान दिया करो। तोहरे सब हमही का धमकावत हो, जब देखो तब इनके करतूतिया पर ध्यान नहीं देते हो कि अंदर अंदर का गुलखियावत हैं। अरे बच्चा, अइसन कवन करतूत कइ डारत हैं बनवारी कि जब देखो तब तू अन्ने मरते पिटते रहत हू, कबो बैट से मारत हू, कबो मुगदर से मारत हू। अइसन तो नाई अच्छा लागत है कि जब्बे देखो तब्बे वन्ने मारो, तब्बे पीटो। अरे छोड़ो वन्ने, बिल्कुल छोड़ो भाई, बिल्कुल छोड़ दियो। अब बिल्कुल हाथ ना लगायो बनवारी के ऊपर, छोड़ दियो। मारी ना तो का करी इनके साथे? जब तक इनके आदत नाई सुधर जाई, तब तक इन्हें हम कूटब। और चाहे केहू के नीक लागे, चाहे बेकार। और अगर केहू बीच में बोल दी, तो हमसे बुरा केहू होई नहीं। या तो फिर इन्हें सुधार दियो, या तो हमें छोड़ दियो इन्हें मारे खातिर, तब ये सुधरिहैं। अच्छा ठीक है मोटका, हम समझित है कि इन्हें मरबो, लेकिन इन्हें बताई दो कि दिक्कतिया का तुहा है, काहे इन्हें मारत हो, कौन परेशानी तुहा है, बताई दो। अगर इतने जाने की कोशिश करत हो तो सुनो इनके। रात भर ये सुत जात है नीचे, इन्हें गर्मी नाई लागत है, लेकिन जैसे पछलहरा होत है, मुर्गी कुकड़ुक कुकड़ुक बू बोलत ही, तैसे मनई मानुष के जैसे चेहरा देखाए लागत है, तैसे ये भाग के छत धई लेत हैं और यहाँ आके ऊपर सूतत हैं। रतिया भर यन्हें गर्मी नाई लागत है, पछलहरवे के यन्हें गर्मी लागत है। मने रतिया भर गर्मिया तो काट लेत हैं निचवा, और जब सुबहिया के मौसमवा ठंड होइ जात है, तब ये ऊपरा आवत हैं ठंडी हवा खाए। मने रतिया भर काट लेत हैं, सुबहिया के ये छत पर आवत हैं, मने लोना बटत है छत के ऊपरा, वह बटोरे आवत हैं। अरे यार, भिन्नहवा के तू जौन है खटर पटर कुल काम करत ही, यही के नाते निचवा अंगवैया नाई लागत है, यही के नाते हम भाग के छता के ऊपरा चला जाइत हन कि सकून से जौन है 2 घंटा सोई लिया। और यही नाते आइत है मोटका, तू समझे के कोशिश नाई करत हो कौनो बात, बस उठाए के मुगदर कूटे लागत हो। अच्छा ठीक है, चलो हम मानित हन कि तू वही नाते आवत हो, लेकिन जब हम तुम्हें बुलावत रहन तो चमफुलरा तोरे सपनों में का करे के आवत रही? अरे हम सपना देखत रहन, सपनवे में बोलत रहन, तई समझा बूझा करो कौनो बतिया, बस ऐसे अपने वाली ना धई के जुअतो दादा।